अरे भाभी, कुल ओरियन हराई भरा जंगलवा देखात बाटे, कौनी ओरियन सुखान लकड़ी पइबू इतने ठंडी में यहाँ तापे खाती आए? बलाय के लइके चली आई बाटे जंगलवा में यहाँ खाली खाल। अब्बे लकड़ियो ना लइके जाबे तो अम्मा अब्बे जिए ना दिहैं, जान पाई बाटे। कहिहैं इतनी देर से भौजी नहीं के कहाँ फरार रहे हो? लकड़ी आने गई, लकड़ियो तो लइके ना आई बाटू। अब बताओ कौनी ओर से लकड़ी लइके चलबू? कुल ओरियन हरे भरा जंगल तो देखात बाटे। अरे ये बच्ची, अबहीं अगवा जंगलवा में यहाँ हलियो बाटे और कहत बाटू कौनी ओरियन सुखान लकड़ी बाटे। अरे ठंडी के मौसम बाटे, धूप बयार नाहीं निकलत बाटे, कौनी ओरियन लकड़ी सुखाई? थोड़े का अंदर की ओर चलो तो अब्बे देखो मिली सुखान लकड़ी। काहे इतना परेशान होत बाटे, तुरंते काहे उबजात बाटे? चलो थोड़े का अंदर की ओर चलो, सुखान लकड़ी बाटे। मने गाँव जवार वाले सब जंगलवे में से लकड़ी लेके जात कौड़ा तापे खत्ती और तू कहत बाटी मिलबे नाहीं करी। अरे ए जिज्जी, थोड़े कहिया चुप रहा, चुप रहा। तो आवाज आवत बा कौनो, लागत बाटे हम्मे कौनो बाटे का, कौनो मर्दे और मेहरारू का आवाज आवत बाटे। हम्मे तो लागत बा जिज्जी नेतवा हुए, और ओकरे सथवा कौनो मेहरारू हुई, जंगलवा में का करत है आखिर कराए। अरे एक काम करो, आराम आराम से ना चुप्पे चुप्पे चलो, देखा जाए तो के हुए। अरे हाँ हो बहिनी, सही में कहत बाटी आवाज आवत बाटे। एक काम करो, थोड़े और लगे चलो, लगे चल के देखा जाए। और नेतवा हुए तो ई तो कन्फर्म होइ गया बाटे, लेकिन ओकरे सथवा कौन मेहरारू बाटी, एकर नाहीं पता चलत बा बच्ची। हाँ, आज चाहे जे हुए, आज इन्हें लथार लथार के एतना मारे के बा, एतना मारे के बाटे ना कि इनके देह में पूरे हरदी लाग जाए। अरे कहिया से हमार खुन्नस बाटे इनके ऊपर, कहिया दहिजरू पुतो के ऊपर खुन्नस है। बताओ, केहू के बहिन बिटिया कहिया एक नीक नजर से देखत है? हैं? हमेशा इनके नजरिया बेकारे रहत दहिजरू पुतो कहिया। हाँ हो भाभी, सही में कहत बाटू, नेता हुए, एका हम तो जान के बाटी। और आराम से ना चलो, थोड़े आगे चलो, यहीं किनारे रह के आई पूरा जान पले बात की का होत बा, का नहीं होत बा। चलो बीच में चलो थोड़े कहिया। अरे ये ललिका, सही में कहत रहो बहिनी तू, ई तो नेतवे हुए और चटकिलावा हुए देखत बाटे, कौन मेर गोड़े पे गोड़ रख के सोई बाटी एकदम से ना। मने बताओ भला भाई, अब्बे केहू आई जाए देख लिए, इन्हन कुल के लागत बा कौनो इज्जत पानी के ख्याल नाई बाटे। हाँ, एक काम करो, चुप मार के सुनो, ऐसे काव काव बतुआत बाटे, इन्हन कुल काव काव कहत ही। अरे यार रानी, केतना दिन बाद तू हमसे मिले आई बाटे। कसम से तोहरे बिना ना हमार जियरा एक्को मिनट लागे नाई। इहे मना एकदम काव कहा हमार कि काव बताई, कैसे मिली इनसे, कैसे मिली इनसे, लेकिन आज तू खुदे हमें बुलाए लिहू। समझ लियो कि आज के दिन हमसे लिए, हमरे लिए बहुत बड़ा है, बहुते बड़ा बाटे। मांगो आज तुहें काव चाही, जवन तू मांग लेबू ना तवन तुहें दे दिहे नेता। अगर जो हमार तू जनवा मांग लेबू ना तो जनवा तुहें दे दिहे आपन। अरे चलो हटो, भागो, रहाई दे, गुस्सा ना लगवाओ, जान पाए बाटे, बहुत बड़का जान दिए वाला तू बाटे हो। एक ठो सरकारी नल कहन लगवावे, कहिया सरकारी नल लगवाए ना पायो तू, और चला बाटे जान दिए, जान दिए बड़का बड़ा बना बाटे हो। अरे यार रानी, तू बात समझत नाई बाटू। हमें गाँव समाज सबका देखे के बाटे, जाने, सबके बारे में सोचे के बाटे। अब चली तोरे खिया नल लगवा दी खाली खाल हम, और सब जने कह रहे उनके खिया ना लगवाते तो अब का सोचते कि लागत बाटे इन दोनों कौनो चक्कर चलत बाटे। जानियो, तबे लगवाइस बा ओकरे घरे नल। यही के नाते नाई लगवाइन बाटे। और जितने कहिया नल आवत है, सारे कहिया उतने हमसे पैसा कौड़ी ले लियो, जा अपना खरीद के लाके लगवाई लियो। कम से कम ई तो नाई रही कि प्रधान लगवाइन बाटे तब लगवाए पाई वाला ना। अच्छा यार रानी, अब कुछ करे वरे देबू? ऐसे खाली खाल सोए सोए ना हमार पिठिया में गड़े लाग बा, कुछ पिराए लाग बाटे। का करे खाती, बैठे खाती बलाई बाटे जंगलवा में इतना दूरे? अरे बोले बतुआए के रहा तो फोनवा पे यहाँ तो बोल बतुआए लिया जात है। अब जंगलवा में यहाँ कौनो कामे करे खाती बलाए होबू, आय? अरे हाँ, हाँ, तुहे लड़िया उल्टे खत्ती बलाइन बाटे। करिहे ये बड़का करे वाला बना बाटे। काव करबो, आय? काव करबो तू? एका तनी बताओ तो हम्मे तू। अरे मोरे राम हो राम, काव करिहे जिज्जी ना, आय? काव करिहे? अरे इज्जत पानी के तनको भर ख्याल नाई बाटे न कहिया, आय? अखिया मून लियो जिज्जी, अखिया मून लियो, कुछ देखे से पहिले। अखिया नाई मुना हम ललिका, इनके लोग शुरू तो करे कुछ करे कहिया, धई के हुमुक देव नेता कहिया, चपनी चपनी होई गई है। मने बताओ, गाँव समाज के इज्जत हम मिटे नाई देवे हमार माटी मैया। अब्बा अपने सबके सिवाय केहू और देख लेत है, कौनो लड़का लोहार आई जाए, वीडियो बनाए के वायरल कर दिए, तो गौवा के तनिको इज्जत रह गई अपने, तनिको इज्जत नहीं रह गई जान पाई बच्ची। अच्छा तो बताओ, बताओ का करे बाटे? हमहू तो तुहे बैठे कत्ती बलाए नाई बाटे, हमरो कुछ मन रहा, हमरे दिल में कुछ ख्वाहिश रहा, कुछ मन कहत रहा, तबे तुहे जंगलवा में बलायन बाटे कि केहू आवे वावे ना, अपन एकांत भैया मिला जाए, यही नाते तुहे बलायन बाटे हम। अच्छा तो आओ ना रानी, पहले हमरे ही गोदिया में लेट जाओ, फिर ओकरे बाद हम आपन जौन मर्जी कही तौन हम करब। हाँ, आओ पहले हमरे गोदिया में लेट जाओ। अरे तोहरे गोदिया में तो हम लेटिन जाबे, लेकिन एका बताओ, गोदिया में लेट जा तो करबो काव काव तू? हमरे शरम लागत है, हे, ए नेता, हमरे शरम लागत है, बताओ ना काव काव करबो? अरे साल वाल तो कुछ लाइन ना बाटो के बिछाए उछाए लिए, ऐसे काव करबो तू? मने भला भाई अब्बे कहूँ खरपतवार लाग गा, माटी कुटी लाग गा, घरा जाब ना तो माई हमार कूच डारी एकदम समझ जान पाए बाटे, कही कहाँ रही भौजी, कहाँ गुल खिलावे गए रही हो? अरे कुछ ले आए होते बिछाए उछाए वाला। अरे ये भाभी, अब हमसे देखा नाहीं जात बाटे। बोलो, बोलो, कुछ ना कुछ बोलो जरूर, नाहीं तो अब्बे हमार पारा गरम होत बाटे। अब ई कुल हमसे ना बर्दाश्त होई, एक बात ध्यान रख लियो। अरे ये बहिनी, रुको थोड़े 2 मिनट और रुको तो, बतिया थोड़े और आगे बढ़े दियो, तब बतावा जात बा ये लोग कहिया। इन्हन कहिया नजर न पड़े, लुकाने रहो, लुकाने रहो बच्ची। अब्बे बताई तो ये लोग कहिया। अरे तो आज नेता हमरे हाथे ऊ मेर मार खइहैं, ऊ मेर मार खइहैं कि भंगी बन के जइहैं गौवा में यहाँ से तो। अरे ए रानी, थोड़े के और हमरे करीब आओ, और करीब आओ थोड़े कहिया, इतना दूरे दूरे ना रहो। हमरे सीनवा पर हथवा रख के देखो कौन मेर हमारा सीनवा धड़कत है, धक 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 धक। तुमसे इतना प्यार करीत, इतना प्यार करीत है ना, हमार शादी बियाह ना भय होत, इतना उमर ना भय होत हमार ना, तब तुमसे हम बियाह कर लीत। और ऊपर से ना गाँव का प्रधान ही नहीं, तबो बियाह कर लीत। गाँव जवार वाले का सोचिहैं कि बते बताओ प्रधान होई के हम यार काम करत बाटे, तो ये गाँव के कौन शिक्षा दीहैं? अरे गाँव के तू कौनो शिक्षा ना दियो, तुमसे शिक्षा लिए लायक गाँव वाले हइयो नहीं है। ई कौन गुल खिलावत बाटे जंगलों में, यहाँ दुई के दोनों जनी बैठ के यहाँ आए, यह कुल करे खत्ती प्रधान तुहे बनावा गा रहा हमरे सब आए कि सबके बहिन बिटिया के साथे गलत व्यवहार करो तू। अरे पैसा के घमंड बाटे तुहे, तो पैसा के घमंड सबका ना दिखाओ। अरे पैसा के लालच में यहाँ चटकीले चली आई तोहरे पीछा पीछा जंगला में यहाँ, ई ना जानो तू। अरे काव कहे अब बड़ा भाई, कौनो इज्जतिया पनिया ख्याल की होती चटकीला तू। अरे बोरे बाप रे बाप, राम हो राम, ई तो मोटकी के आवाज लागत बाटे, कहाँ से आई गे दादा? अरे ददई हो ददई, इतना बड़ा गलती हमसे कैसे होई गे दादा? अरे राम हो राम, ई मोटकी के आवाज लागत बा हो चटकीला, हमें लागत बाटे। ई मोटकी के आवाज नाई हो दादा, मोटकी हुए हो। काव कही ददई हो ददई, आज तो इज्जत हमार लूट गवा एकदम से ना। काव कही दादा, काव कही बपई हो बपई। मने चटकीला, तुहे ऐसे इज्जते पानी ख्याल नाई रह गया बाटे। मने दो दो लड़के की महतारी होई गए बाटी, और ई काव करत बाटी जंगलवा में, ये प्रधनवा से धोया है। अरे यह कुल करे खातिर तो है। अरे काव कही, हम तो सोचे नाई रहन ददई कि तू यह मेर का निकरबू। अरे काव कहे, तुहे तो घरे दुआरे नाई आवे दिए लायक बाटे, घरे दुआरे नाई बैठे दिए लायक बाटे। अरे ये मोटका ललिका, जवन भय तवन यहीं दबाई दियो, तोहरे लोग के जवन चाही तवन हम दई दिए, लेकिन ई बतिया गौवा महिया ना फैलाए, केहू से कहे हो ना दादा, नाई हमार कवन इज्जत रह जाई गाँव जवार समाज महिया, गाँव के प्रधान होई एक तो, गौवा वाले मार मार कहिया हड्डी गुड्डी तोड़ रही है हमार तो। बतिया मानो, तोहरे लोग के हम पैर पड़ित बाटे, केहू से कुछ कहे ना जायो। अरे गौवा वालन के जरूरत नाई पड़ी, तोहर हड्डी गुड्डी तो हम ही यहीं तूड़ डारब। अरे काव कही, हम तो सोचे नाई रहन कब्बो जीवन महिया कि तू यही मेर के निकरबो। खाली सबके साथ गलती करत हो, लेकिन मेहरौ निकरबो ना, आज हम जान पायन बाटे। अरे काव कही, है मन कहत बाटे कि उठा के ही सोरिया पर तुम्हें पटक दी, तोहर 50 छतड़ा होई जाए। लेकिन काव कही, जेल नाई काटे बाटे हमें, लेकिन आज तुम्हें मारब जरूर, हमें पास डका धान राख लियो तो तुम। अब से नाई आवेगा हमरे लोग, कब्बे से नाई आए खड़ी बाटे। अरे गोड़े गोड़ धक्के कौन मेर लेटा रहे है? अरे बगली आओ, पास ही आओ। अरे दादा हो दादा, अखिया हमार फाट गई एकदम से ना देख कहिया यही मेर कहिया कलाकारी। मनिया बताओ, यह कुल मेर कही जाता है ददई हो ददई। अरे शादी बियाह कई के बाटे, मर्द बाटे, ओकरे साथे गुल खिलावत रही तू। का करिया बाटी जंगलवा में बुजरो? अरे ये बहिनी, गलती हुई गई हमसे, ई गलती अब दोबारा नाई होई, लेकिन रह दियो, केहू से कुछ कहो ना, नाई हमार गाँव जवार में कौनो इज्जत न रह जाई, कौन मुँह लेके हम केहू के सामने जाबे? मान लियो बतिया, केहू से कुछ ना कहे हुए हो। अच्छा हट जाओ, हट जाओ तू सामने से ना, प्रधान के आवे जो सामने में तो, नेता के आवे जो तो, अरे आवे जो, आज इन्ने हम उनका बताई कौन हाल करबे। हटो हटो सामने से ना, तू हट जाओ चटकीला, नाई तब मैं समझ लियो बात बिगड़ जाई, तू पाई जाबू कुछ ना कुछ। अरे, अरे मोरे राम हो राम, अब छोड़ दियो मोटका, छोड़ दियो, अब अइसन गलती ना हो दादा, हो दादा, मुँह वह हमार फूट के झलरा होइ गई एकदम से ना, हम तो चल वल ना पाई, बताई हो दादा, अरे बाप रे बाप, कौन गलती कइ देहन दादा हो दादा, अरे बाप हो बाप। हाँ, मारो जिज्जी, मारो, और मारो, दो चार मुक्का वही लागे, तब सुधइए, या तो ना सुधइए, मारो वही लागे, मुँह में फोड़ डारो। अरे तो लियो, छोड़ तो दीत बाटन हम, लेकिन आज के बाद अगर जो अइसन गलती करेउ ना, तो फिर जान लियो हमसे बुरा के होई नहीं। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हुआ है तो कमेंट करके बताओ और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी होई ओका जरूर प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के बस इतना ही। जय हिंद, जय भारत।